है दखिनाही बैठी है, ललवे बनाई देते हमरे, जल्दी जल्दी पाथ दिया। तो का झूठे सबके ऐसे बैठे, कुछ हाथ पैर डोलाए ले कि सबके ठंडी लागत है। अइसन है ना ललका जिज्जी, ई गोबरा हमरे गन्हात है। ई गोबर पानी हमरे बूढ़े पाथत ही, हम गोबर ओबर पाथी त नाई, यही नाते हम नाई बनाइब लोली लोला। आ तोहरे लोग पाथो, हमरे वैसे इतना जोर गन्हात बा, लेकिन संगरी देखती बैठी है तोहरे लोग के यहीं हम। भतारा काटो नहीं के, कैसे देखो आज बनी है यहाँ, कुल करत रही, आज बड़ी ऊ बनी है ये। अरे तो दखिनाही नाई करबे तो चल एक ठो गाना सुनाई देते, तनी टाइम पास हुए। ठीक है बड़की जिज्जी, तो हम एक ठो तुहे गारी सुनाई दियत है हमार बड़की जिज्जी। ठीक है दखिनाही, जौन तोहरे आथे उहे सुनावते। हो बिछी डोल गई, बिछी डोल गई, बीचे अंगनवा में बिछी डोल गई। नहीं, नहीं, दखिनाही, रह दो, रह दो। ई गाना गाय भर ना, तू एक दाई गाना गाय रही है उनके बियाहे में, हमरे घर बगल वाले के, अब तू ई गाना गाओ ना। मार के शर्माई दे तू बहनी, लाज लाग जाता है। तू बाकी तो डेंजर गाय गाय चाही, अब के आगे गाय भर ना। बड़की दीदी बड़ा बेकार गारी बा हमार बड़की दीदी, के चुप रहे, गाय नहीं बा दखिनाही, कोनो नीक गाना गाओ। अरे ललका जिज्जी, तू यका गारी कहा थी? कहा तो और शुद्ध गारी अबहिन तू सुनिउ कहाँ। हमरे कहूँ नैहरे चल जाऊ तब तो तू बेहोश हो जाबू ललका जिज्जी। आ जवन जवन गारी जब दुल्हा बासी खाए बैठत है कि काव बताई। और तू तो सुनबे न करी, तो बहुत छोटी हल्की फुल्की रहा, लेकिन तू गाही नाई दिहिउ। चलो जाए देव, अच्छा दूसर गाई का? हाँ हो दखिनाही, अच्छा ठीक बा, दूसरे गाओ बहिनी, सही बात है। अड़ोसी पड़ोसी आरी बगल के हुए सुनी तो काव कही, निहायते न तीनों बेशरम है, ये गाना गावती है। कौनो नीक सुनाओ हो दखिनाही। ठीक है बड़की जिज्जी, अच्छा सुनावत है कौनो नीक गाना। ए बड़की जिज्जी, इनके दखिनाहा चक्कर में पड़ो ना, देखो घाम होत बा और काम करे के बाटे, और जल्दी से कह के चलो यहाँ से, औरो काम करे भाई, दखिनाहा चक्कर में पड़ो ना हमार बड़की जिज्जी। अरे नाही हो ललका, अब दखिनाहा सुनावत ही तो सुनाई दिए, यक्के टोक सुनाई, तनी कौनो नीक गाना गाई देती तो नीक रहत। गा हो दखिनाही। ठीक है बड़की जिज्जी, इतना कहत ही तो गाई दियत हई। नयन तरसे हो, नयन तरसे हो, नयन तरसे, मन से धुआ न आवे, नयन तरसे, मन से धुआ न आवे, नयन तरसे। जा दखिनाही, तू तो जौन एकदम बढ़िया गाना गाई थी, हमरे सलोनिया के पापा के हमरे याद आई बहिनी, वैसे ही इतना याद आवत बा आज अचानक से बहुत जोर करेजवा खुरचे लाग, बहुत जोर याद आई हो दखिनाही, जौन गाना तू तो गाई, तू तो एकदम से आग लगाई दिहू। अरे तो ललका जिज्जी बलाई लियो, और ठंडियो बाटे, और बलाई लियो का भाई, और कमन हिया अइहे तो दुई चार रोटी ठोक पीट के देबे करिहे, नाई के थियर करिहे तो दुई ठो रोटियां तो ठंडी महीना बनाए के दीहे, खाए के मिली, बलाई लियो ललका जिज्जी, हमें कौन बात बाय। हाँ, भतरा काटो लोग, जेकरे है ओकरे दई के निहाल करत है, बतौहे लोग के आई निहाल करिहे, बड़ी रोटी दवाइयाँ है सब जने बनाए बनाए। अरे नाही बड़की जिज्जी, नाही जानी, ललका जिज्जी मनसेधू है, और रोटी वोटी बनाए दिया था ललका जिज्जी के। कहा ललका जिज्जी बिस्तर में बैठी रहती, चाय कॉफी सुबेरे बनाए दिया था। अरे भाई शहर के रहे वाले कॉफी वॉफी खूब बनाए ललका जिज्जी के पियावत है। कहो ललका जिज्जी, सही कहा था ना? हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहा थे दखिनाही, हमें सलोनिया पापा बड़की जिज्जी बनाए बनाए दिया था कुल, और खाना पानी बनाए दिया था। कहा थे कि तू सूती रहो, नहीं तोहरे कहूँ ठंडी लाग जाए। वैसे दूबर पातर है, और हम है तो 2 दिन खातिर कह दे, 2 दिन के आराम पाई जाओ। साल भर तो तू मरते है करत है बड़की जिज्जी, वो कह दिया था, ऐसा नहीं है। बहिनी, तब तो नीके बा हो दखिनही, जब ललका करता है, हमरे बनवरिया दहिजर के पूत बा, ओकरे तो खाली लीली और वही पुरबहिया गरे डियारा डाल के बैठा रही, देखी खाए ली सब नजर नहीं आए कहाँ गए। हाँ, अकेले कुल हम करी मरी, अब बीमार हो जाए तो एक ठो रोटी नहीं सेक के दिए वाला बाऊ, अब पुरबहिया घरे में सब वही डियारा डाली। हाँ, अब पुरबहिया बीमार हो जाए तब देखो, एको चौराहा की दुकान मेडिकल स्टोर छोड़ी नहीं कि जाए ना कर देखावे, लेकिन ई नहीं कहिला अच्छा, दुई रोटी आज हम ही बनाए दी, बीमार है। बहिनी, बहुत किस्मत वाली हो दखिनाही, जौन तोहरे मनसेधू ऐसन है कि बनाए खवाए तो दियत है दुई रोटी, तबियत पानी खराब हुए तब तो और केयर करें, वैसे तो वतना करत है। अरे बड़की जिज्जी केयर, बहुत अंग्रेजी सीख गई हमार बड़की जिज्जी। अरे नाही दखिनाही, ऐसे सुन ली थे हर हर जगह ठू सब दवा आई जात है और का। नाही बड़की जिज्जी, नीक करत हूँ बड़की जिज्जी। आजकल अंग्रेजी के बहुत जमाना बा हमार बड़की जिज्जी, जानी नाही। आ एक एक शब्द ऐसे सुनबू बड़की जिज्जी तो 365 दिन हुआ था हमार बड़की जिज्जी, एक साल में 365 शब्द सुनबू, ऐसे ही कुल इंग्लिश आई गई हमार बड़की जिज्जी, याद करबू तो। ऐसे तो सब सीखत है बड़की जिज्जी। लिया बड़की जिज्जी, बड़कनू आई गइन, लागत बा जाड़े तो मोहाई गइन हमार बड़की जिज्जी। अबहिन तोहरे लोग के यह कंडवे पथात बा। करे मोटकी, अबहिन तक पाथी नाई बे, यहीं तलक पंचौरा कई कई के गोबर पाथत हिउ। और चला जल्दी से दुई रोटी हमरे खत्ती बनाई दी, हमरे भूख लाग बा, जानी कि नाई? आई गयो, आई गयो, तुहे तो देख के हमार आग फूट जात है। आई गए, वो पुरबहिया खिया गए रहो, डेरा डाले रहो, दीस नाई खाए के लील के, तब आए होते हो, हैं? चली इनके खातिर रोटी बनाई। ई नाई कहा था कि अबे गोबर पाथत है, अबे और काम परा बा। चली यानी भुखाई गई, अगियाई गई, चली इनके खातिर रोटी बनाई दी, जा बनाए खाओ। देख ले, ये ललके के तू मनसेधुइन जोन खाना पानी बनाई देथिन, अब तू है, वही पुरबहिया के लइके भजो, जाओ इखिया खाओ, खाना पानी नाई बना, कहाँ पैतरा मारत रहे हो? अरे तो जब तबियत पानी खराब हुई तो दुई रोटी सेक देबे, अब ई थोड़ी कि तुहें बैठ के हम बनाए खियाई, हमें और काम धंधा नाई बाटे। तुहें चला मोटकना भैंसी वैसे तू कम मोटी है जोन गजननऊ हथी नंदनऊ, और तुहें बैठा खाओ और तू मोटाई जाओ, हाथ पैर ना डोलाओ। अरे मोरी मैया, देखत ही ललका जिज्जी, कैसे बड़की जिज्जी बड़कनू मोटकी भैंसिया हथी नंदनवा कहत है दादा। ई मोटका जिज्जी के ना, अरे ई नमवा जौन बा मोटका भैंसिया हथी नंदनवा नहीं बड़कनू रखाइन है दादा। यस हुअत है बताओ। तना बड़की जिज्जी करत है, लेकिन वो कौनो कदर नहीं करते हैं, बड़की जिज्जी के नरक करे हैं। वही पुरबहिया के लइके भजत है हरदम। अरे दखिनाही देखती है रे, हमरे सरनिया के पापा तो आज तक हमें ऐसन कब्बो बोलबे ना करिन। हमेशा जानू बाबू सोना कहि के बोलावत ही रे दखिनाही। बहुत नीक बा है ये जान ले। बड़कनू देखा था दादा, ऐसे बड़की जिज्जी से बदुआ चाही। इतना नहीं सोचे था कि हमरे दुई जन यहीं बैठल है। देखो मोटकना, हम कहूँ गए नाई रहे, जान गए कि नाई गए रहे चौराहा तनी कमरा वहीं साथे, चलो जल्दी से रोटिया बनाए तो खाई, हमरे भूख लाग बा, नाई बा मारे लागे वहीं बस सुद्धा ही हो जाबू तू भैंसिया हथी नंदनऊ। रोटी, रोटी नाई तुहें जहर दई दे दहिजर के पूतू नहीं के। मने इतना नाई सोचत है ई बनवरिया कि देखो दुई जनी बैठी ही ऐसे ना बतुआई, देखत है भैया बाबू लोग किस बोलत बाई। भाग जाए यहाँ से, नाई भैया मुँह बहाई दे, ये ठूस दे वही मुँह, बस खाए ले बढ़िया से, कुछ ना बनाई दे, भागी जाए यहाँ से तू दहिजर के पूतू नहीं के, एने मोट देखात है। अरे बड़की जिज्जी, बड़कनू केतना दिमकए हुए तब काहे जाए दे बड़की जिज्जी। आओ, रहे जितना ललका जिज्जी पाथ दी है, जा रोटिया बनाई दे दे। हमार बड़की जिज्जी खाए ले, बड़कनू भुखान है, तबे छनछनात है हमार बड़की जिज्जी, जा। नाही दखिनाही, आज इन्हें रोटी नहीं, आज दे दे हम बनाई के। मने देखे इतना काम हम सुबेरे संझा ले छुट्टी नहीं पाई, ये दहिजरू पुत हमें मोटकी हथी नंदरा नहीं हमार नाम रखाए है। हाँ, हमार बड़की जिज्जी हुए, हमहू सोचत हई, बड़कनू तहार ई आदत ठीक नाई हुए। जब देखो बड़की जिज्जी मोटकी हथी नंदरा भैंसिया कहत रहत, कौनो तरीका हुए? अरे दादा रे, तो तीनों एक साइड हो गई दादा, निकल ले हम यहाँ से, नहीं पर तीनों मिल के हम मरी हैं। ई भैंसिया के साइड, हथी नंदनों के साइड, दोनों हमेशा रहत ही। ठीक है, ना बनाओ भैंसिया नहीं के मोटकना, जात है हम खुदे बना के खाई लिए और रख दिए बनाए, तू आए खाई ली आज हमरे हाथ की रोटी, तरसी हमरे हाथ की रोटी खाए बिना बनाए धई था ली ली।